गोड़ हिलाओ और नंगाई करब बंद कर दियो। नहीं बनाओ, देखत हो, ऐसे मुँह में डाल के हिला दे, वैसे चमड़िया बाहर निकलिए सके तो ज्यादा सुख चरान होई तोरे नानी के यहाँ जाके ना तो। लाखन के हम गन्ना बेची जाने जिला गौवा, हजारा देबै गोरी, गोरी, गोरी। अरे लाखन के हम गन्ना बेची जाने पूरा गौवा, हजारा देबै गोरी। तू बैठ जाओ धरौआ, हजारा देबै गोरी। तू बैठ जाओ धरौआ, हजारा देबै गोरी। चलिए, जूता पहन ले तो ठीक है। यह परा बाय। या, जूतवा तो मूस खाए डारे बाटे। चलो, नाने खेत जाता है। यार, तैयार तो होइ गएन। चलिए, नहीं, बाबू से पूछ ली बस। पप्पा, ये क्या नाना खिया? ये कहीं सो? तू ही तो कहो है। हम कब कहें तुमका नाना खिया जाता है? कहीं का बहिना कहत रहे हो है। कब कहें? सपना उपना ना देखत हो दिनमा? हाँ भाई, हम दोपहरिया में सोते हैं तो सपनों में तो कह रहे हो जायो नाना खिया। अच्छा, हमहू एक ठी सपना देखे रहेन हैं। अतना तो है, अतना पाना मारे रहे हैं, अतना पाना मारे रहे हैं, आग मारे रहे हो तू खटिए पे। अरे यार, पप्पा जाए देते यार, देखो एकदम पूरा राजा बाबू बना हन, देखो यार। ई राजा बाबू लागत आ कि भीख मांगे जाता कहूँ? यार, जा दो यार, पप्पा यार, तैयार हम, जा दो यार। वहाँ कहूँ ना जाए के है, ना नानी खिया, ना मौसिया खिया, ना मौसा खिया। बस वहीं ठेला बनाओ, आओ हमारे साथे। और चलो घास छोलो, कुएर कटवाओ, भैंसी खवाओ के। चलो, जितना काम बताएन उतना हो जाए के चाहिए। हम जाता हन खेते, अगर खेते से आवे से पहले ना काम भा रहे ना, जौन सपना देखे रहे पाना मारे वाला, ओका सच कह देबे। जाता हूँ। ए पप्पा, हम ना जाए, मन में हम जावे नानी के यहाँ, जावे नानी के यहाँ। नाना खिया जाबो तू? गोड़ हिलाओ और नंगाई करब बंद कर दियो। नहीं बनाओ, देखत हो, ऐसे मुँह में डाल के हिला दे, वैसे चौभरिया बाहर निकलिए सके तो ज्यादा सुख चरान होई तोरे नानी खिया जाके तो। बात समझ में आई गई? हम जावे नानी के। तू मार खाबो बे। हम जावे। अब बे परी जे पाने पाना तोरे। हम जावे। जाबो। चल, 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 लेके आई तुम्हारे नाना के, चल, चल। दोबारा नाना के से लौट के ना आयो, जा तो। जा, जा, जा। दोबारा लौट के ना आयो। हाँ, ठीक है। हाँ, बात सही है। दोबारा लौटे बहुत मारा तुमका। नाना, आ गए हो, आ गए। नाना। उठ, उठ, उठ। काहे के मारा था नाना? अरे, तुम्हें आशीर्वाद दी तने, इतने दिन बाद आवत हो तू। अच्छा। बैठो हो। ए मौसी, यहाँ आओ। हाँ दादा। जाओ, इनकी तरह पानी तो ले आओ। नाना, कतई देर लगाइस यार, प्यास मारा कतई जुरानी है। मुसवा, कहाँ बाटे बे? आई गए। ई कौन बिस्कुट है नाना? ये शुद्ध भैंसी के बिस्कुट है। भैंसी के बिस्कुट? हाँ। भैंसियो बिस्कुट बनावत ही? हाँ, हमरे खिया भैंसियो बिस्कुट बनावत ही। खाए लियो भैया, तोहिन ता मंगावा बाय। अरे बस ठीक है नाना, प्यास हुआ। अरे बहुत दिन बाद आओ, खा लियो, अरे एक खा लियो। दिया के हमारा पेट भरेगा। अच्छा। अरे भैया लियो, खा लियो भैया। अरे ना, अरे, अरे। खा लियो भैया, एक खा लियो। यार, भाई तो गधारे खा लेंगे। चलो ठीक। प्यास और नहीं लाग गया। और सब घरे खा चलता हो? ठीक है, ठीक है नाना, सब बढ़िया है। तो ये बप्पा हरे का सबई ठीक है, सबई ठीक है। अच्छा, तो खाना वाना मंगा दी, खा लियो। हाँ, मंगा दियो, थोड़ा बहुत खा लियो। यहाँ मुसवा। हाँ दादा। एका ले जाओ, इनकी तरह खाना वाना ले आओ। ठीक है। खाना वाना नहीं बना का ना, ते दिया लगा दी से। बना रहा हो, रुको, आवत हुए। मुसवा। हाँ दादा, आइ गए। दियो तो इनका खाना। ना, ना यार, हम बैल वैल हन का, का जौन खाबे? हमें तो बैलन कस देखात रहे, एक टाइम बैलन वाला खाना मंगाएन तोरी ताईं। चलो ठीक है भैया, अब हम जाए तन खेत वेत देखिए, तबले तू आराम करो खटिया पे, हम अब्बे आई थे। ठीक है, ठीक है नाना, आराम से आयो। ठीक है। नानो नहीं देखात है, मुसो गवा, चली घर का, नहीं तो यहाँ कहानी काव काव खा। लेकिन यार, घरे जावे तो बप्पा डटी, कहाँ जाई, हमें समझ में ना आवत है। यार, का करी? चलिए तो दो चार बूंद पानी में डूब मरी हम, बताओ कुछ हमें। बहुत देर होइगा नाना के गए, हमें पता है कि नाना के साथ आज रास्ता मिलत बहुत मारब काम। मिल जाए। वह आवता है सार, वह आवता है, वह आवता है। यही तो बप्पा आवत है रे। रुक, रुक। हेलो गाइस, तो हमारा ये वीडियो कैसा लगा? वीडियो पसंद आया तो वीडियो को लाइक कर दीजिए। और चैनल को सब्सक्राइब करना मत भूलिएगा। और ज़्यादा से ज़्यादा शेयर कीजिए। मिलते हैं तब नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।